ए मिर्चुआ, ए, हियाँ सारे, हियाँ, यहाँ आओ, यहाँ आओ। का होइ गए बप्पा? का नाई होइ गए? तै हमरे जेबी मा से रुपया काहे क निकालिस बिना पूछे हमसे, हैं? लो दे इज्जत से हमार रुपया, ला। झूठा ना कहा बप्पा, हम महतारी कसम खाए कही त तोहरे जेबी के लंग देखे नाई है, तू रुपया निकारे के बात करत हो। जैसा तोहर मारे के मन हुए तो वैसा चार छह झापड़ मार लियो, लेकिन ई चोरी चकारी के हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ बप्पा। इज्जत से कबूल दियो मिर्चू, नाई तो बान्हि के मारब अब्बे, ओतना मार मारब कि पीठी पे तोहरे चरसा न बची ससुर बहल्ला। जेबी से रुपया चोरइहैं ससुर, हेड़क पड़वा होइ गए, पढ़ाई लिखाई के नाई, चोरी चकारी सीखे लियत बड़े। ला रुपया दे हमार। अब कौनी मेर कही कि तोरे भरोसा होइ जाए बप्पा? सबेरवा हमरे जागे के पहले तू चला गया है। अब संझवा जब सोए गए रहन तब तू घर आया हो, तो हम कहाँ बिचवा में रुपया निकाल लिहन? बप्पा, गऊ किरिया खाए कही थे, हम तोहार जेब नाई छुअन है। अब मारे के तोहार मन हुए तो ऐसा ही मार लियो, बिल्कुल बिना मतलब के बात ना करो बप्पा। लड़कवा से तोहर का बाजार रहत है हो? 24 घंटा जब होत है तब वही कहिया धई के हुरपेटे रहत हो तू, हैं? बताओ, हमरे यक्का ठो लड़का बा, वहू का ये खाए लेत बाटे नास कटौनी के। इज्जत से चला जाओ, लड़का का जो हमरे छुई लिहो तो आज बात खराब हो जाए, का बताई जाए। हमरे जेबी से रुपया के निकारा? तोहरे दुनो जने मा से हमार जेब के छुआ है? जे रुपया निकारे हुए ते इज्जत से लायक हम्मे दे दियो, हमें मारे पीटे कौनो शौक नहीं। और जब हमार रुपया ना मिला, अरे तब अब्बे इतना मार मारब दुनो जने का ना कि हेरे राह न पइबो। मने हम नाई छुएन वन है तोहार जेब, ठीक है? हम नाई शौक है तोहरे जेबी से रुपया निकाले का। जवन काम होता है हमको, हम मांग के ले लेती हूँ। चोरी चिकारी हमरे महतारी बाप हम नाई सिखाई है। ये तो आखिर काले के चोर आए रहे हमरे जेबिया मा से चोरावे, आय? बताओ, हम तोरे दुनो मिला नाई लिहो तो लइ के गए? मने हम तोहार जेब रखाई थे बैठ के, हम का जानी के लइ गए, जे लइ गए जाओ तो का हेरो। बापा, शिकारी तो यही घर में रहत है, तो जैसा वो तो चोरी चकारी कर सकत है, उनसे काहे नहीं पूछते हो तू जाए के, आय? हाँ, वही तो हमरे सुधिए न रहा। बुलाओ शिकरिया सारे का, बुला, बुला जल्दी ओका। ए, बुलाओ, बुलाओ ना बाजा मालिक, हम अपन ही चल रहा है। का होइ गए बताओ? का नाई होइ गए? हमरे जेबी से रुपया काहे निकारे हो, आय? इज्जत से जाए रुपया निकारे हो, कुल लायक दे दियो, हमें नाई तो ठीक खाई भर नाई, शिकारी का बताई देत है। अरे मालिक, कहाँ से बतुआत हो? आज 15 साल होइ गए तोरे हियाँ रहत हम चोरी चकारी करब, हाँ? अगर चोरी चकारी करी तो हम मने टिक पाई कितना दिन तोरे घर में? निकारे चाहत हो मालिक तो वैसा ही कह दियो, हम चला जाई अपने रास्ता। ई चोरी चकारी के इल्जाम हमरे खोपड़ी धइके न निकारो मालिक, नाहीं तो हमें कहूँ अब नौकरिया न मिली। ई तब गजब का मुसीबत है, तोहरे तीन जने तो हमरे घर में रहत हो, चौथा तो केउ नाई रहत है ना। अब जो बहरवासु केउ हमरे जेबी मा से रुपया निकारत तो पूरी जेबिया खाली कर दिया। तोहरे तीनों जने के पेटे में रुपया बाय। अब इज्जत से कबूल दियो कि रुपया हमार कहाँ है, लायक ओका हमें दे दियो, नाहीं तो आज ई मामला हम ऐसे जाए नाहीं देब। नाहीं, नाहीं मालिक, हम ना तोहार कपड़ा छुए, ना तोहरे रुपया खाए जानी। तोहार लड़के मेहरारू हैं, इनसे पूछो, इनसे लियो दियो। हम्मे यह बीच में न घसीटो मालिक, जौन कहे तौन साफ। यह सार सिकरिये चोर है यह बीचे महिया। लड़के मेहरारू हमार चोर नाहीं है, जो ये चोर होते तो शुरुए से चोरौते, आज अचानक काहे चोरावे लगते? यही सारे के पेटे में रुपया है। अच्छा रुकाओ। शिकारी यस है कि अबहीं हम प्रेम से कही थे कबूल दियो कि हमार रुपया कहाँ है। नाहीं हम ऐसी दवाई धरे हन ना कि यक्का घूंट पियाए, फट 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 कुल सच्चाई बहरे आई जाई। अब जब हम अपने अरे पता लगाए लिहन शिकारी, तब तुहें मार के तब भगाई, सोझे तो न जाए दियब यहाँ से, हाथ गोड़ तूर के तब यहाँ से खेदब। शिकारी का बुड़बक समझत हैं, हमसे कबलुआए ले हैं। तू डाल डाल हो मालिक, तो हम पात पात हन। जवन दवाई मन कहे तवन ले आओ, जो शिकारी की जबानी से कुछ निकल गया तो कहो। नाहीं, नाहीं मालिक, हमरे ऊपर तो बिना मतलब शंका न करो, हम तोहार जेब वेब नाहीं छुएन है। जवन मन कहे तवन दवाई ले आओ, तू जब हम कुछ करबे नाहीं किहन तो हम का जानी। ठीक है, तब नाई प्रेम से मनबो तो हमें कुछ न कुछ तो आखिर करहिन का परी। रहो, हम जाइत है दवाई लावे, अब जब तक दवाई लइके नाई लौटी तब तक केउ घर छोड़ के जायो ना। एका बताया जाइत है, यहीं मिलो जब लौटी तब। मालकिन, ई मालिक काव करे में लपटियान बाटे? देखो, मने हम घर से लइके बहिरे तक कुल टहल करी, खेत बारी, चौवा चांगर, घर दुआर, कुल तोहार संभारे हन। अब ओकरे बाद हमरे ऊपर चोरी चकारी के इल्जाम धरत बाटे। ई तो गलत बात है ना मालकिन। यह मेर नाई चल पाई, जो हमरे ऊपर यह मेर के इल्जाम लगइहैं तो हम रह न पाई। हियाँ साफ सुथरा बात कहे जाइत है। बे शिकारी, तू झूठा परेशान होत हो। बजारिया गए हैं, बे कहूँ दो चार आदमी मिल जइहैं, कुल भुलाए जइहैं लौटत भरे महिया, तू चिंता न करो। नाई, नाई मलकिन, आज हमें देखाए नाई पत बा कि वह भुलइहैं। जब भुलाए खुआ तो इतना काहे गरमाबे करते? हाँ रे अम्मा, शिकारी काका ठीक है कहत हैं। बप्पा आज मेर कबो रिसियाने नाई रहा, आज सही सही मन के रिस लाग है, आज वह नाई भुलइहैं हमें लागत है। चुप रह दहिजरा पूत, बिना मतलब के डरवावत है नास काटा। रुका रहा यहीं थोड़ा देर तक, जो उनके याद होई तो अब लौट अइहैं, और जब देर लगाई तो जान ले भुलाई गए। नाई, नाई, भुलाए वाला कौनो सिस्टम नाई बा आज। गिरधारी के रुपया माने चंडाल के रुपया। वका हम जब पेटवा में धरे होबो तोरे लोग तो पेटवा में से निकाल लेब हथवा डार के। यहाँ रहो, यहाँ लियो, लियो, बोतल लियो पहले, एका पियो। अब 1 घंटा के अंदर जब न कबूल दिहो तो हमार नाव गिरधारी नाई है। हमहू सबका पिए के बप्पा? ना, ना, तुहा सबका कुछ नाई पिए के ससुर गदहा। ई शिकारी के लिए है दवाई। आओ शिकारी, यहाँ रहो, यहाँ रहो, पियो एका। त दारू जस रहा मालिक, दारू जस का, दरुइया रहा हमें लागत है। अब उ चाहे जवन रहा, लेकिन हमें ई पूरा भरोसा है कि अब 10 मिनट के अंदर तो तोता यस फट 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 कुल हकीकत उगिल देबो। मने ओका बेचारे सोच शरीफ मनई का तू दारू पियाई दिहो हो। ए बहुरिया के नानी, चुप ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, तीता बूधन बने के कोशिश न कियो, नहीं तब मारे लागब। हाँ बोलो हो शिकारी, बोलो, हमार रुपया कहाँ है? कहाँ रखे हो तू हमार रुपया चुराए के? अरे मालिक, का बताई देई, असल में रुपया उपया हम नाई चोराइत राइत। ये सब तू 3000 महीना में कुल हमें दिया था, तो उतने में तो हमार गर्ज घुसकत नाई। तो तोहरे मालकिन तोहरे जेबिया में से निकाल के हमें दे दिन करती जब जरूरत पड़त है। तू का जानो कि कैसे हमार खर्चा चलत है। अब इतना कम तनख्वाह है, हम तोरे यहाँ काहे काम करीत है? ये कुल पिछले 15 साल से हुआ था, जब से तोरे घर में हम काम करे आए ना, तब से। अरे देखा तो बप्पा, केतना बेशरम आदमी बाटे शिकारी काका, हाँ? बताओ, यही रुपया खातिर हम कम से कम पचासन दफा मार गएन बप्पा। अब तो हमरे पितकोप लाग चुका है बप्पा। तू 112 नंबर मिलाओ, पुलिस आवे, इन्हें लाद के लेके जाए थाने पर, इन्हें जेल कराए बिना छोड़े ना बप्पा, एका बताए जाई था, नहीं तो हम घर छोड़ देब आ जाए। तब सारे बहला बहुचट, तू इन्हें बप्पा बप्पा काव किया ससुर नहीं के? तोहार बाप ये नाई हुआ, शिकारी हुआ तोहार बाप। तुम्हें कोई पता लता ये नाई है ससुर नहीं के। ना भरोसा हुआ तो पिछवा तोरे माई खड़ी बाटी, पूछ लियो उनसे। आ, मने ई काव कहत है हो मिर्चुक माई, आ? ताए सारे यही लगा रे हमरे घर से निकल जाना है तो का अब हम गोली मारब यहीं और मार के तुहें सारे यहीं मोहरा दफनाए देब अपने। भाग यहाँ से, जल्दी भाग। खबरदार है, हो जाए गिरधारी लाल। मैं जब हमार बप्पा यह हुआ है, तब तू भगबो कि यह भगिहैं? भाग जाओ इज्जत से, चलो निकलो यहाँ से, निकलो यहाँ से। नहीं तू तो नहीं बाद में मरबो करे, पहले हम तुहें मार डारब। का कहती सारी? अरे हे सार नहीं कर, तुहें हम कह देब, सारी संपदा से बेदखल, मंगबो भीख जाके तोहरे सब यही सड़की पर यहाँ। अब यह जौन है बहुरिया के नानी, अरे अन्हे, अन्हे तो हम काटब छोट छोट पीस माज गड़ासा से, देखी तक के हमें रोक लिया था। ऐसा है गिरधारी लाल कि हम तोहार नमक खाए ना 15 साल तक, तो हमें नमक हरामी करे मजबूर न किहो का कहे जाइत है। ना एक तो हमरे देह में जंगरे कौनो कमी नाई है, और दूसरा हम पिए बाटेन दारू कुछ सुझतो नाई है। अब्बे उठाए लिया बाकिया, अब इतना छोटवार छोटवार काटब तो है ना, अरे कि गिनती न कर पइहैं पुलिस दरोगा पूरा गाँव मिलके का बताए जाइत है। इज्जत से पीछे घूमो और पलट के ताक्यो ना, का बताए जाइत है। चलो ऐसे निकलो, निकलो जल्दी। बड़े बेशरम मनई हो यार तू। आखिर तू हियाँ करत का हो? इतना कुल सुने के बाद तुहें ऐसे तत्काल चला जाए के चाही। तुहें अपने जीव के मोह नाई बा का? जाओ निकरो, जाओ, जाओ जल्दी, नाई तो पेपर में छपी काल तोहार फोटो। मिर्चुक माई, तुहू कुछ बोल दियो यह मामला पर यहाँ कि तू ही यह चाहत हो कि हम छोड़ छाड़ के चला जाए यहाँ से। अरे हम का बोली? या सह जैसा हमार बियाह बाय बाय तोरे साथे। अब हमरे मुँह से जद बद ना कहवाओ तू। बहुत नीक मनई तू हव, लेकिन अब का बताई देई। तो सब अब नाई ध्यान दिहो तू अपने परिवार पर, तब कुल मामला गड़बड़ाई गए, तब अब तू करबे का करबो हियाँ? हैं? जैसे बताओ हमें कि तू हियाँ रह के का करबो? हमार भाई जैसे बेशर्मी और जलालत के रोटी खाए खोए, तब टिका रहो, जौन मन कहे तौन करो तू। बाकी हमरो यह कहब है कि तू चला जाओ यहाँ से अब। सुन लिहो गिरधारी लाल, तो आखिर अब काव बचा बाय हो? हाँ, अब काव ताकत हो तू हियाँ? जाओ निकलो जल्दी, चलो, चलो यहाँ से। जाब तो हम हइये, लेकिन वो नहीं प्रभुनाथ का सौंप के तब जाब। यह जाने रहो तोहरे तीनों जने कि ई पाप कहूँ जाई भर नाई, तोहरे तीनों जने के मूड़ अब घहराई, एका बताए देई था। जब कहा इतना आसानी से हम आपन धन संपदा पशु प्राणी कुल छोड़ देई, तब ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब, एका बताए देई था। जीव से मोह नाई बा का तुहें? जाओ ऐसे जल्दी निकलो, निकलो जल्दी। हाँ, जाइत है भैया, जाइत है।